ए सकरिया रे, कहाँ हो? मुड़ जाते चल खेते में गोरू चर डावत हाँ। हाँ यार, सही कहा। निके हमका गोरुआ देखाबो न करी, हम घरे पर आराम से आराम सोई। अरे तू रहबे त हमार हिम्मत परी कम से कम। हाँ, एहू बात ठीक है। हाँक देब तोहर के हिम्मत से। हाँ, ठीक है। चल। चल। अरे अंधुरा ससुर, हुमुर कहाँ जाता खेतवा में मरे? खेतवा आटे का, तो पकड़े रहा ना, हाँ, हमका तो देखात चल। थोड़ी है। और तू कैसे आंधर होइ गई, हमरे नहीं समझ में आए। यार, ये गाड़ी भैया जात है रोडिया पे ऐसे टोवत, और लड़ा देस, हमारे दोनों अकेले चला गवा। अच्छा, अब तू तो बच गया ना? हाँ, झंगरुआ को बुला ले। ए झंगरुआ, झंगरुआ रे। हाँ मंगरू भैया। चला खेते चले का, गोरू सब चर हाँ यार, खेत। अरे ससुर, आंधर, माँ गोड़वा में चाप दे रे। गोड़वा में हमका जब दिखाते नहीं तो चल सारे के, चल, चल, खेत चर डाला था, चल सारे। लेकिन हमका काहे ले जाता है यार? अरे सारी हिम्मत तो परी हमार सब। मंगरुआ, ए मंगरू। हाँ। ये के में चला दे अंदर ससुरा के। सुनात है, महू कसम मिला, अरे हम कहा थे एकरे के में से हाँक दे होई। हाँ, अच्छा, चला, चला। चला। चल रे अंधरा, चल। चलत तो ही हो, अगर परेती उरेती मिली तो। ई ससुर अंधरा के नहीं फारे है। चल जल्दी। सारी तू डराते, हम हो जल्दी चल। डराते, ऐसे सारे डराते। चल। चल रे अंधरा, चल। ई मथलिया बैठे जाए, बढ़िया बैठ के, ताके लायक का है गोरू। चल बैठ। यह बान है, मारा वहीं कंटाप से फाड़ देता। हाँ, ठीक है। हाँ, बैठ, बैठ, बैठ। तू सब कहाँ बैठ गए? हम आहू बैठा तही। अंधरा रे। हाँ, हाँ। खेत बढ़िया देखे, ताके रहे ठाई तोय। हाँ, हाँ, देखे यही। हाँ। ए अंधरा। हाँ, हाँ, मगर कैसे ते मेहररुआ के लगे जात है, हमरे नहीं समझ में आवत। अरे, हियाँ से हम जाई थी, अटक गिर जाई थी, और मेहररुआ आवत हमका उठा के खुदई पलंगिया तक लई जात। चल ठीक है अंधरा, सारे तहार किस्मत ही है। किस्मत ही है, बियाहवा होइ गया तब है अखिया गए, नहीं तो बियाहवो न होत। हाँ रे अंधरा, बढ़िया से ताके रहे खेत। अरे पूरा चार चांद दिखाता है यहाँ से हमका। ई ससुर अंधरा के दिखाता नहीं, कैसे दिखाता? अरे अब हमरे आँखी से देख। अंधरा। हाँ मंगरुआ। हम जाते सोवे। गोरू ताके और सोवे आवा हो झक मंगरू। अरे अंधरा, एक चांद दिखा नहीं तो चार चांद के दिखाला। चार चांद जानता, हमको भोले बाबा का आशीर्वाद है जब तक किया गया है। चार चांद दिखाता है। ई ससुर अंधरा, अच्छा भोलेनाथ के कहता है, बकता है। अंधरा रे। हाँ मंगरुआ। हमरे बहुत नींद लगी है, सो। का सो? यार, ये गोरू ताके। अरे तो ऐसे सोए गए, अब परेती रेती ना आवे हो। तू का हम बुलाए के लाई, साथे हिम्मत बढ़ावे तो हमारी हिम्मत घटावत है। का रे सकरिया, हुमन कहाँ गिरा जात रे? आंधर हो गया, चल। मारा ता भाई, चीर डाला भी ठैया भाई ना कौनो मारा। मारित नहीं, चल, चुप। काहे चुप रही हो? मारत तो ले आवता वहीं से मिला, ऐसे, ऐसे जान ला, ऐसे कनपटा में हरियर होइ गई ठाई। कौनो के देख्या हा? देखे तो नाही। अंगरू मंगरू रहे साथे हमरे। तू ही दुनिया रहा हा। पगले यहाँ का केहू मारिस ओरिस नाही, चुप्पे चाप बैठा रहा, जौन डेरुआवत आवन एक कंटा मारा फिन खींच के। का रे सकरिया, काहे डेरुआवत रहत रे? ए मंगरुआ रे, उठ। हाँ यार। काहे डेरुआवत रे इस तरह? का बा भैया? सोवत है कि डेरुआवत है हमका दुइ मिला का? हम कुछ नहीं करते भैया, सोवत रहे। अब सोवा ना, बैठा रहा। गोरू ताके ले आवा, देखा तो ऐसो नहीं ना हमका। अब तू हमका डरवावत है। कैसे आवाजिया ऐसे? एकदम जैसे चुड़ैल हंसावत रही। बहुत अजीब आई से। चुड़ैल? हाँ। हम कुछ नहीं करते रहे, बराबर सोवत रहे भैया। हनुमान चालीसा के का होते? तो गाओ, तो गाओ। अंधरा गाओ। अंधरा का बता भाई, अंधरा का। अंधरा कुछ कर यार। जय हनुमान। जय कपीस। का रे सकरिया, तोका देखात नहीं तो आवत कैसे यहाँ? अरे, हम भिखौना के बेटवा के साथे पढ़े रहे दुलही। भाग! हट जा भैया, हमरे पीछे चुड़ैल परी जा, नहीं तो ना मार दे बात। हट जा हमरे पीछे से।